गाड़ी लेके रस्ते से सड़क पे एक मोड़ आया, मैं उते दिल छोड़ आया। का बताई भैया बहिनी लोग, 3 दिन होइ गए गदर मूवी रिलीज हुए, लेकिन का बताई, अबहिन देखे जाए क बता नाई भय। और सबके स्टेटस स्टेटस देख के जेका देखो तही में गदर मूवी गाना वाना लगाए रहल है, और देख देख के इतना मना कहत है, लेकिन का बताई, जाए क बता नाई होत भैया बहिनी लोग। का बताई, बनवरिया दहिजरपुर के रोज ऑफिस से छुट्टी नहीं है और हम अकेले जा नहीं पाई। चली थे ललका दखिनहा के देखिए, उन्हों जाइए कि उन्हें देखि आई। जहाँ तक उम्मीद है उन्हें तो देखि आई दादा, उन्हें तो भला रहाइस रही। हे ला ला ला, कौनी ओर चले हो, कौनी ओर निकरे हो? का रे मोटकी, तोका तोरे घर वाले काल से का पढ़ाई भेजे हैं? कौन मने कोनो बहरे जाए वाले मनई के टुकी में चाहिए तो समझ ना आई है। तू हमरे बीच में हरदम हरदम घर वाले के काला बड़ा हो बड़ा, तोर घर वाले तो सिखाए ही, नहीं सिखाए ही, और तू कहानी करे है दुनिया। मने एक बात बताओ, कामों पे ना जाई? अब तोरो कौन काम रहल बाऊ? जवन ई खाए खाए मोटा मोटा चहकिया भई ना, ई पैसा वैसा नहीं आवला, सोना पनिया वैसा नहीं आवला, करे के पड़ला, तोरो जाए पड़ला, मैं जानियो, एक दिन के छुट्टी नहीं मिलल हमें। तो हमें का सुनाओ, तुम्हें मर्द हो तो का लड़की बच्ची के नहीं कमाई खीबू? का करे बियाह के ले रहे हो, अकेले रह रहा? अरे मैं किस्मत फूट रही, तू हमें मिल गई। तो हमार किस्मत कौन रहे, तू मिल गई, हम बड़की ऊ बन गई। सबसे बड़ी गलती करे, मारे तक बात नहीं माने, पढ़ लिख लिए हुए इतना कुछ बन बन गए हुए ना, तोहरे झेल नहीं पड़ जाने, खुद कमाई खुद घूमे। जब कैली होती तब ना, ओके सपना ना देखो, जहाँ है वहीं रहो, ठीक है? जैसे कहूँ जैसे टोकिए, आज जाए तुम काम पे, सजे बता काई। मने बताओ भैया बहनी लोग, तनी भर कुछ बात कह दे, तुरंत टरक जाला ही मरद। देख लो बहनी बच्ची लोग, जितने लोग ये वीडियो देखत हो, ध्यान से देख लियो। जब तक मारे पढ़ाओ तुम पढ़ लियो, नहीं तो अगर जो ना नहीं पढ़बो तो बदिया में ये रही, कोनो इज्जत नहीं रही, चार पैसा खातिर सबके आगे हाथ फैलाव पड़ी। यही खत्ती पढ़ लिख के अपने हाथे गोड़े हो जाओ, वही लागे शादी ब्याह करो। मने आज अपने मारे तक बात माने हुए तो पिक्चर देखे खातिर इतना सिफारिश नहीं करे, पर अगर लिखना खुदे चल जाए देखिए। अरे ई का दादा, ई जिज्जी के फूले चेहरवा काहे लटका हुआ है? अरे का बे जिज्जी, काहे इतनी उदासी हो? तनी मैं देखो अपन चेहरवा देखो कौन में रही हो, तनिको अच्छा नहीं लगा तुमने मुँह लटकाए हो। जा ललका दखिनहा, हम का बताई, ई बनवरिया से शादी के हमार किस्मत फूट गया है। का बे जिज्जी, फिर से झगड़ा उगड़ा करना का भैया? उनके बहुत आदत बिगड़ी है, हम सब लड़बे करल हैं। हमरा इनके ठीक है दादा, जिज्जी के हिसाब से कि उनके मर्दा बहरवे रहा, कम से कम झगड़ा लड़ाई तो नहीं होत। का कही ना वैसे, काने बात के दुखी जिज्जी? का बताई ललका दखिनहा, तो सब तो जानते हैं कि गदर मूवी रिलीज भा है और हमार देखे के बहुत मन कहत है, सोचें कि लाओ कही तो बताओ, अब तोरो गन के वापस रहा है। अब बताओ भली भैया, आदमी रहे कौन हुआ है कि जो तू पिक्चरों दिखावे ना लेके जाए, हर कहूँ भी घुमावे ले जाए, कोई कहूँ भी जाए, कोई तुरंत ये कहे कि हमें एक कमरे जाए है। बस रोज के एक काम है, रोज धो बनाओ खियाओ, बस ये है। जा जीजी, तू ही भली भा, तोरे मतलब तू हमसे सबसे एक आखिर नहीं कह पाई, हमरे से कहे होते हो, हमरे ना चाहिए तू फिर कहती हो। और कज्जी, बल्कि हम तो खुद तुझसे ये कहे वाले हैं कि चलो एक दिन पिक्चर देखी आवल जाए। और तो 3 दिन बाद चलो तो सही हो रही, कहाँ जानती हूँ, पहले के दिन बहुत भीड़ रहा, उतनी गर्दी करना तो देखे में कोनो मजा नहीं आवत। आज चलो वो ये बिहान में तो अच्छा से देख मिली। अरे मैं ललका दखिनहा, तो सब इतना सोचे थी हमारे बारे में, हम तो जानी कि जिससे मेरे घर आवा के करत हैं वैसे तोरो सब करबो दादा। मने घर, जब घरे वालन से नहीं कोनो विश्वास रहल तो बहरे वालन कैसे यकीन कैलिए? देखो जिज्जी, तोरे से समझत होबू कि बहरे वाली हुई, हमरे ना तुम्हें अपन बड़ी बहन समझी ले जानू। और का जिज्जी, और के हइये हम गउँवा में, तुहीं के ठू हयू। अरे मैं बहनी लो, तब चलो हो, चल जा तैयार हो। हाँ हाँ जिज्जी चलो, हम तैयार होके आई थे ना, चल जा। ये बहनी ललका दखिनहा, लागत हमरे कुछ ज्यादा पहले आई गए हो। अब जिज्जी जल्दी आई गई तो बढ़िया है ना, अपन मनपसंद सीट मिल जाई, नहीं तो अब पता नहीं कहाँ कोने आड़े पे बैठे परत। लेकिन बहनी हमरे का अपन परसों लोई ना, परसों भर रख पैसा कौड़ी बकन कुछ निकाले ना। अरे नाही दीदी, ऐसन कुछ नहीं होला, ई कुल सिनेमा हॉल में होला ना, वो पहले ले लेन, ताकि कुछ खाए वाला अंदर ना ले जाओ, खाए वाला वही सब दी है। अच्छा, हम तो पहले दाई आए थे, का बताई बहनी, तोरे सबके साथे आई थे पहली बार। बेबी, आज तो बहुत खूबसूरत लगत हो। क्या यार, तुम भी ना हमेशा ऐसे ही कहते हो। ये जिज्जी लागत हो कि औरो बाटे, देखो कि बोलत बाटे। हाँ हो, कुछ हमहू सुनाते खुसुर फुसुर। राम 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 दादा रे, ई तो आजकल के ना मर्द मेहरारू कहूँ भी शुरू हो जाइए, मने कौनो जगह छोड़ ले नहीं है। अरे अभी तो कम ही जिज्जी, अब देखो जैसे ना पिक्चर के टाइम या हो जाए लगेगा, वो सब देखो और भर जाइए, पूरा लड़के लड़की रहा ले। लेकिन तो इसे मर्द मेहरारू लागत हो। अरे जाओ बनी, लड़का को ना देखे चाहिए दादा, अब तो बोलने का ऐसा मतलब तुम बेशरम हो जाबू ना जा देखे। अरे ददई रे बपई, जाना तो जिज्जी। अरे बहिनी, तू काहे इतना चौंकत हो? तोहर बेटे को बेटी हो का, जितना चौंकत हो? अरे जिज्जी, पहले तो ध्यान से देखो तो और चौंक जाबू हो। हमें तो खाली कहा थी ना जिज्जी, का बता जिज्जी, तू का तोरे ऊपर बीतती, देखो तो पहले। ऐसन का तो देख लियो ललका, तुम जिज्जी कितना करती हो। हाँ दादा, का देखे बताओ। अरे नाही जिज्जी दादा, हमरे मुँह से नाही निकली दादा, तू खुदे देख लियो। अरे जिज्जी, तू बनवारी भैया हुए हो, कान कोई बिटिन के साथे। दादा रे दादा, बपई रे बाप, हाय रे बाप रे, हाय रे दादा। का रे बनवरिया दहिजरा क पुतवा, त तोर ये हुए कमवा, त ये कमवा पाए रे। मर गई दादा, मोटकी कहाँ से आई है? अरे मोटका, मोटका, तू यहाँ कैसे आई हो? दहिजरा क पुतवा, पहले तू मोटका मोटका छोड़ो, पहले तो ये बता, तू ये का करत हो? मने तोर ये हुए ऑफिसिया, ये तू और कमवा करे, ये तोर कमवा उठंडी है, दहिजरा क पुतवा, झूठ बोल के आए हुए। और कौन बेटिनी हुए? मने कौन बेटिनी हुए? बताओ, आधा टांग के कपड़ा पहने ही का करते तेरे से, बताओ तो। जा भैया, मने जीजी तुम्हें इतना माना नहीं मोटका जीजी, और तू मने ई मेर करत हो। अरे भैया, सतनी शर्म कर, तोरे एक ठो बेटवो बाटे, वो बारे में नहीं सोचो। अरे मोटका, तू जैसे सोचे तैसे कुछ नहीं हो, हम एका नहीं जानी था, हम थोड़ा पहले आई गए रहन, तो आज हमार कमवा नहीं रहा, तो हम गंजी पिक्चर देखी, तो आयन तो ही बैठी रही, तो बोले लगे, थोड़ा बहुत बोल लिहन। हमें ना ज्यादा पट्टी ना पढ़ाओ, तू मैं दहिजरा पुतवा, तू हमारे पीठ पीछे इतना बड़ा तो धोखा करबो। क्या हुआ बेबी, ये मोटी आंटी कौन है? का बोलू, का बोलू भतरा गाड़ू? मोटी आंटी? तू हुई मोटी आंटी, तोहार माई हुई है मोटी आंटी, हम नहीं हुई, ठीक है? ये कितना बदतमीजी कर रही है बेबी, देखो इसने मुझे मोटी आंटी बोला। तोहार बेबी का देखे, तोहरे बेबी के आज हम देखी थे, ये तो मेहरारू हुई जानी। क्या बेबी, ये औरत क्या बोल रही है? अरे ये का बोली है, ये का दहिजरा पुतवा बताइए, इनके मुँह में दही जमी है, ये बेटवा का बाप है। क्या तुम्हारे एक बच्चा भी है? तुमने मुझसे इतना बड़ा झूठ बोला, मुझे इतना बड़ा धोखा दिया। आज के बाद मुझसे बोलना मत, मुझसे कभी मिलना भी मत, मेरा नंबर भी ब्लॉक कर देना। अरे सुनो तो। दहिजरा क पुतवा, तू लड़की घुमाइबो, रुक जा तू। अरे मोटका छोड़ दो, गलती हुई, मोटका छोड़ दियो।